हई देखो, कुंभकर्ण बने सोए हैं तीनों क तीनों जनी। आज बनवरिया क माई नाई है घरे, तो तीनों जनी क राज है। सूरज भगवान निकरि आए, तीनों जनी क नींद नाई पूरा भय। यह तीनों जनी कहत हिन कि या बूढ़ा बहुत बोलेलिन, यही चलुइया पर कह बोली नाई। कवन हुआ ये दहिजरा पूते? हे बनवारी क मेहरारू, हम हई हम। अरे ददई हो बपई, जा ए बाबूजी, ऐसा नाई तोहे लौकत है कि हम कहाँ मारत ही, कहाँ नाई मारत ही। वो देखो कैसा झूठ झूठ इल्जाम लगावत हिन, हम मारे हई? धीरे से छुए है कि उठ जाओ, भिन्नही होई गया, सूरज भगवान निकर गए। अभी घर दुआर नाई बहराए बा, बर्तन कुर्तन वैसे परे बा। बुढ़िया नाई ही हमन के सोचल गईली खूब सूतल जाई। बुढ़िया से खतरनाक तो बुढ़वा बा दहिजरा क पूत नहीं तय। अरे तो बाबूजी हमही भर बाटी घरा में, हमही भर के मार के उठावल जाता, हम दूनन के नाई उठा पावल जाता। ए बनवारी क मेहरारू, तू बड़ी होखियो घर का, जैसा तू करबी वैसा उन्होंने करी है। तू उठ गइल होती सबेरे तो उन्होंने उठल होतिन। हे ललकी, दखिनहिया, उठा रे हम माई लोग, उठा। देखा थो बाबूजी, कितना तेज तेज चिल्लात ही। गाँव का मनई उठ गइल होइया, लेकिन एहन के भतार काटिन के नाई सुनाइल। ऐसे सूतत ही तीनों तीनों जनी कि जैसा लागत है जिंदगी में कब्बो सुतही नाई मिली। कुल लड़िका में भूखा जइहैं स्कूल, सुत है 8 बजे ले। अरे तो बाबूजी हम का करी? जेकर लड़िका जइहैं स्कूल, उनके कौनो सोचे फिकिर नाई है। का सूता हैं दूनो दूनो जनी परे हैं। हमार कौनो लड़िका जइहैं स्कूल? ये दखिनहिया, जैसे लागत है भतार काटिन नींदी का गोली खाए हैं। सुनाता नाई है अक्को बतिया। ए मझिलकी, ए छोटकी, उठा, उठा, भिन्नही होई गवा। भिन्नही होई गा, भुखा गई होई है। बुढ़िया रहेले, तब बरबराई 4 बजे से शुरू कई दे। अब बुढ़िया नाई ही, सोचल गईली चैन से सूतल जाई। हुआ देखा, ई बुढ़वा कौनो बुढ़िया से कम नाई है। इहो आई के बरबराए दहिजरा क पूत। वही चिल्लाए, बरबराए। हम तो वैसे निसुआ के यहीं परा रहबे। का भाई जिज्जी? देखो, देखो बाबूजी, उठ गई, लेकिन आँख नाई खुला। बैठे बैठे उहाँ तहीन। देखो बाबूजी, देखो। बुढ़िया नाई ही तो राजा होई गए बा तीनों जनी के। लड़के बच्चे पढ़े लिखे नाई जइहैं, खाए का पानी नाई बनावे खाए। 8 बजे ले, 9 बजे ले उठत हियो। हैं? अरे बपई हो बपई, 8 बज गया का बाबूजी? नाई, अबहिन तो दिन डूबल है, सूती जा, फिरो सूती जा। हमें जल्दी से पानी गरमा के चाह बना के ले आवा, नाई तो बनवारी के माई से कई देब शिकायत, तो जनते ही का होई तहन पाँच के। अरे बाबूजी ना कहा जाई सासू अम्मा से, हम लावत ही। बुढ़वा तो एक नंबर चुगलखोर बा दहिजरा पूत नहीं ते। वो देखो ललका जिज्जी के। वन्ने अबहिन तकले नाई सुनाई परा, नाई उठिन। कि वैसा सूता हईन निसुई मारी के। मने तीनों तीनों जनी का सीख के आए रहियो अपने माई दादा लग से? बूढ़ा रहेलिन, रोज उठइहैं तो उठबू, आज नाई हईन तो परा रहियो 9 बजे ले। नहीं आए होते न हम तो 12 बज जात। हाँ बुढ़ऊ, अइबा काहे नाई भुखाइल रहाला? जाए बुढ़ऊ दहिजरू पुताऊ नहीं ते। बुढ़िया बुढ़वा दोनों खतरनाक हईन। हम तो कहली कि बुढ़िया भर बाई जन हमन के जियरा के पीछे लगल रहेले, लेकिन नाई, बुढ़वा कम नाई है। यही रजवा के लिए सोच लियो तीनों जनी कि बनवारी के अम्मा ना रहे। अरे बाबूजी, का आप बोलल जाता? जाइल जाए अब, लावल जाता हमन के चाह पानी खाना दाना। जल्दिया रहा तनी।